पतोहिया, हे पतोहिया, बनि गा कुछ खाना वाना? कहाँ का जात ही रे सजे धजे? अरे सासू अम्मा, तुमका पता नहीं ना, आज रक्षाबंधन आही, त उही खातिर तैयार भएन, तुम्हरे बेटवा को मनाइत है। तुम्हार बेटवा आई जाए, त हमहू जाई रक्षाबंधन में राखी लइके बांधी आई जाए अपने भैया का। अरे उ तो पता है, लेकिन अब हमार बिटिया आई नहीं चंपा चमेलिया होरी, हैं? उनका बनाई दे, खवाई दे, हमहू के बनाई दे, खवाई दे, तब वही की बाद ही संझा तक का जाई अपने भाई करा के राखी बांधे। तुम्हरी बिटियन के बनावे खवावे ठेका लिहेन कहूँ हम, हैं? आवे सब जनी, हमारी नंद होरी, आवे अपने हाथे खुआ के खाए आए। अब रक्षाबंधन के दिन कम से कम काम करबे, हैं? आज तो फ्री हुए के चाही। 1 घंटा से मेकअप थोपा थापी करेन, मांग टीका लगाएन, बिंदी लगाएन, फेस पाउडर लगाएन, लीपा पोती करेन, 1 घंटा से ब्यूटी पार्लर मइहाँ काली गएन, 500 रुपया खर्चा करेन थोबड़ा मइहाँ, हैं? बेक वेक सीन कराएन, सब कुछ कराएन, हाथन में कराएन, तब हम आज खाना बनउबे? रक्षाबंधन के दिन खाना नहीं, पानी बनउबे? आवे, बनावे, खाए आए सब जनी। हाँ? हम तो जाइत, आज हमार भैया कुछ गरु गरु हमरी खातिर लइके धरिस होई। अबकी का गिफ्ट तगड़ा रही हमार रक्षाबंधन में। का जानी कहाँ का चले गए। ए भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे मोटकी बहिन को ना भुलाना, भैया मोरे। का जानी का कहाँ का गए। अबे तक का इनके साइकिल में पंचर आई नहीं बनी गई। हमका ब्यार होती जाए कहीं। ये पतोहिया, इसे कहेन रहे कि रक्षाबंधन के दिन सबेरे बनाए चुनाए के बढ़िया पूड़ी सुहारी और बरा सरा जौन बनावे के होए धर दिहिस, हमरी बिटिया अइहैं राखी बांधे, राखी बंधवाए के तब जाइस। या सबरवा तैयार होई गए। चला बूढ़ा, हम चलित है, तुम्हरे बेटवा दुआरे आए गए, साइकिल लइके खड़े हैं, गोड़ लागी। जा फिर जातू है तब, अब हमार बिटिया आवे रक्षाबंधन लइके, तब फिर वना है तुमका, संझा ले लौटी आए हमरे बेटवा का लइके। अब हमरे बिटिया उती हुई है, वो उनका राखी बांधे का। अरे लौटी अउबे, काहे टेंशन लिए तू है? हमरी बहिनिया सब आई गई मइके मइहाँ, खातिर हमका जाए पर रहा जल्दी। अगर हमारी मैया बापा न देती तुमका खिचड़ी खवाई मैया साइकिल, तो तुम्हरे पास साइकिल ही न जुड़ता, आज पैदल लई जातू। आज तक का अतने साल होइ गए बियाहे के, एक ठैया दुपहिया का बाइक नहीं लई सका थी। काहे तुम्हरे महतारी बाप साइकिल दिहिनी, गाड़ी नहीं दई सकत रहे दुपहिया के? वही जमाने में का गाड़ी नहीं चलती रही? बियाहे कै साल भई, 8-10 साल तक भई हैं। अरे कहाँ चल दिया बनवारी भैया? अरे चटकीला, जाइत है अपनी मेहरिया का रक्षाबंधन करवावे ससुरारी। काहे चटकीला, तुम नहीं गई अपने नैहरे रक्षाबंधन करे? अरे मोटका, वैसा कब होइ सकत है? हमार भाई सुबेरवा से फोन पर फोन, फोन पर फोन, फोन पर फोन करे जाए, फिर जान का परा सबेरे सबेरे हम गयन, राखी बांध के आयन, अब खूब पौबो भयन, सोने का हार पायन, सोने का हार। हाँ? बस सोने का हार पाया? हमरे नैहरे जाइत है, हमार भैया सोना चांदी ई सब तो कुछ देखता ही नहीं ना, सीधा डायमंड, डायमंड ही दिया, डायमंड के अंगूठी, डायमंड के चेन दुई बार तो दे चुका। अब की देखो का दिया था, डायमंड के कुछ लिए धरे होई। हाँ? चलो बनवारी भैया, हमहू चली कद्दू का सब्जी बनाई, हमरी नंद होरी आई। ई आजकल के मेहरिया हवा हवाई हाँके में त एतनी फारवट रहती कि पूछव ना। वही पाइन सोने का हार तो ई डायमंड पाई है। कई मोटका कबो पाए है कुछु? हर साल कबो एक बकरी थमाई देती तुम्हरी महतारी, तुम्हरे बाप भाई होरी, कबो एक पड़िया थमाई देती रक्षाबंधन में। पाई है डायमंड का हार और डायमंड के अंगूठी। अच्छा, तुम साइकिल चलाए रही हो, तो हियाँ खड़े न रही हो। हाँ, का न का जाता, झूठी बोले मइहाँ। ए, मेहरियन से कुछ बोल दिए, कहो हमरे घरे देखा आवत ही। अपने नैहरे के हमेशा बड़ाई करे के चाही, तारीफ करे के चाही, बुराई कबो ना करे के चाही। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै, नैहर का सुख चैन बहिनी। हाली हाली चलाए रहा भैया, वनाते होई हमका। काजू कतली लइके चलबे, जलेबी जलेबा हम लइके ना जाबे, हरदई जौन देवाई दिया था। चलो अच्छा ठीक है, ऐसे से लइके चली 1000 रुपया वाली मिठाई, पाई ना वैसे से कुछु। काहे पाई तो नहीं ना, पड़िया दीस रहा पिछले साल, तौन वह पड़िया का भैंस बनी गए, और वही का दूध माठा घर भर खात, वही से ब्याचत, वही से तुम्हरे घर का खर्चा चलत है। हमार महतारी पड़िया ना दिया तो तुम्हरे घर का सागा सब्जी लऊ मुश्किल रहा, वही के ब्याचा जाता दूध डेयरी पर लागा। हाँ? कहो बहन जी, सब तरह के, सब प्रकार की राखी हमरी दुकान पर पइहो, चाहे रेशमी धागा वाली लियो, चाहे सूती धागा वाली, कॉटन धागा वाली राखी लियो, जौन डिजाइन लियो है, जौन डिजाइन टंगी है। अरे भैया, उ का है ना, ई धागा वाली राखी हमका ना चाहिए। उ जौने वहिया उ गजरा वजरा रहती, चमकीली चमकीली पन्नी लागी रहत, स्वाखता वाली रहती है राखी, जौन फूली फूली रहती है, बड़ी बड़ी, जौने पूरा हाथ फूल जैसा भर जात, हमका वही वाली राखी चाहिए भैया हो। ओ भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे मोटकी बहिन को ना भुलाना। अरे कम से कम चुपा रहो, हियाँ दुकान मा त गाना ना गा। देख राखी जौन लियो के लइ ले, अच्छा, हम तब तक ऐसी कोने में बैठे जाइत। अरे चुपा रही है 2 मिनट, हमका खरीदारी करे दियो अच्छे से। अब एक साल बाद रक्षाबंधन आवा थी। अरे बहन जी, आप जौन राखी मंगतू है, उ राखी हमरे दुकान मा नहीं ना। उ आजकल गजरा वाली, फूलदार वाली, चमकीली पन्नी वाली, ई सबको लगावत है, बांधत है। आजकल तो ये रेशमी धागा वाली बढ़िया प्रोफेशनल राखी है, आजकल सबको बांधत है। यही लइ जाओ, यही तुम्हें भाई करा का बहुत पसंद आई भाई का। अरे तो भैया नहीं तो सीधे बोल दिया ना कि हमरे दुकान पर है ये नहीं ना। जबरियन कब लइ लई तुम्हारी रेशमी धागा वाली राखी? अरे जौन हमका पसंद होई जौने तो लियाबे। चला इनकी दुकान मा नहीं राखी हमरे मन पसंद की। चलो फिर दूसरी दुकान मा लइ लिए चले। अरे लइ लिए तो, इतनी बड़ी दुकान है इनके, इतना दियार तक का आई उनके दिमाग चटियो है। लइ लियो कम से कम, अउबे भाई तो बोहनी तो कराइन दियो कम से कम। आजकल यही राखी सबको बांधत है। तुम्हारा दिमाग खराब होइ गई दुकानदार के साथे साथे। हम कहे ना कि हमका ई राखी पसंद नहीं ना, चलो हियाँ से। खामखा ही हमरी दुकान मा हमार दिमाग चाटे। जब लिया के नहीं रहा तो जाओ, वह रत्ता लागे पर रत्ता ना पाओ। ज्यादा ना बोले भैया, नहीं है बहिने, बतउबे बहिने अच्छे से। एक मरबे ना तो दुइ मुड़कुला माटी खइहा। हाँ? अरे भैया, सबसे महंगी मिठाई जौन तुम्हारे दुकान मा हुआ, 1 किलो दइ दिया। और वही के बाद ई काजू कतली 1 किलो दइ दिया। फिर चाचा के लड़कन का तो बंधबे। अरे मोटकी, हमका आज चपरियाए दिया है तो अच्छे से। अरे कौनो लइ ले बर्फी अर्फी, अतनी सबसे महंगी मिठाई लिया है, 4-5 हजार रुपया तो हमार मिठाई मा खर्चा होइ जइहैं। और ऊपर से तोरे चाचा के लड़िका है, उन्हन के बंधिए। हम तो कही जलेबी लइ ले 5 किलो, सबका अपन 1-1 किलो सारे घर वालेन का होइ जाई। का, काहे जलेबी लइ लई? कहम तुमका ना शरम आवत होई? जलेबी? भला का आजकल जलेबी खात है? कब रक्षाबंधन मा जलेबी लइ जात है? अरे अउ का भैया, आजकल का जलेबी रक्षाबंधन मा अपने भाई का लइ जात है? अरे काजू कतली लियो, छेना लियो, महंगी महंगी मिठाई हमरे दुकान पर है सब। साल भरे बाद त्योहार आवत है। सुन लिया, तुमसे ज्यादा अक्किल तो ई दुकानदार भैया का है। भैया निखार दे जौन महंगी महंगी मिठाई है। ऐसे कैसे पैसा ना दिया है? आखिर आए हैं, साथे पैसा तो दिए का परी। हमरे भैया पिछले साल हमरे रक्षाबंधन लइके गए रहे। आ भैया पड़िया दीस रहा हमार महतारी, उहे पड़िया के आज दूध बेच बेच हमार घर ससुरार का मतलब चलत है, इनके जेब गरम होत है। अब बताओ, हमका 5000 के मिठाई लइके ना दिया है। बिल्कुल सही कहे बहन जी, जब पड़िया का दूध बेच के तुम्हरे नैहरे का इनका घर चलत है, तो काहे ना दिया है लइके? अरे काहे हमार बेइज्जती कराए है दुकानी पे, हाँ? ई सब परपंच बतावे कौन जरूरत ही? ए भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे मोटकी बहिन को ना भुलाना। अरे भैया तुम निखारी दिया, दांता ना फारो, बढ़िया बढ़िया मिठाई निखार दिया, अपने झोरा में भर लई। ला पैसा निखारो जेबे में दउन धरियो, नहीं हम निखार लेई फिर। अरे रुकी जा, अच्छा दई थे, निखारियो ना अपने हाथे से। ठीक है बहन जी, हम भीतरे से लइके आइत पैक करिके। हले बहन जी, एमा जौन दुकान का सबसे महंगी मिठाई है, ये हम पैक कर दीना, 5000 रुपया दइ दियो। अरे ला भैया, काहे 5000 न दिया है? ला निखारो कि निखार ली तुम्हारे जेब से। हले भैया, 5000 रुपया। धन्यवाद भैया, अउ कुछ चाही? अरे नाही भैया, हाथ जोड़े थे, तेहन मा बधिया बैठाई दिया। चला लिया, हले बैग पकड़ के साइकिल में टांग लिया, चली फिर। बड़ी अजीब औरत रही। चला आई गए अपने नैहरिए। केहू दुआरे लड़िका तक का नहीं देखात। लागत सब भीतरे घुसी भौजाई होरी, पूरी सुहारी बनावे में जुटी हुई हैं। बढ़िया बढ़िया पर पकवान बनावत हमार भौजी हरदैया। हाँ, यही खातिर त चली आयन ससुरे से। हम कहन बढ़िया चली नैहरे में खाई चले हुए। का हुआ बनावे परी तो फिर ब्यार होई जाती। अब आराम से बैठ के हियाँ खाब। अइहे हमारी नंद होरी हुआ तो बनइहैं खइहैं। लेकिन मोटका, तुमका खाना बनाए के धरि के तब आवक चाहत रहा। आखिर हमरी बहिनी होरी आई हुई हैं, तब हुआँ जौन है कि छूछे छन्नाने, अरे बनाए के धरि देतू, तो वही के बाद हियाँ तो खाबे करतू। का तुम्हारी बहिनिन के हाथन में यहाँ छल्ला परे है? का खाना नहीं बनाई खाई सकती नैहरे में यहाँ आई के? गन है काल ब्यूटी पार्लर, मुँह मा जौन है फेशियल वेशियल करवाए न है, धुआं धक्कड़ में यहाँ चूल्हा बारित खाना बनाइत त चमक न चली जाते। ये खातिर हम कहन आज खाना ना बनाए के जाबे, आज हमें हियाँ सब सखिया सहेलरी मिली हैं, आ हमारी बहिनी आई हैं, त कम से कम फीस त चमक चाहिए। रही ना। हाँ? पिछला बार हमार भैया कहिस रहे कि अब की पड़िया दिहे दे रक्षाबंधन मइहाँ, अगली बार अइहो त कुछ सोने का दियाब। अब की त हम अपने भैया से सोने के झुमकी मांगब जरूर। हाँ, लाइक का पता धरबे भा हुए। द्याहै तउन लइ ल्याहा मोटकाओ। बड़ा बड़ा लइके कहाँ पारव? अतने बड़े बड़ घरवान मा खाली बड़ा बड़ा करा करतू, मिलत नहीं कुछु। 5000 रुपया के मिठाई खरीदवाई डारे हम, चूना लगाई दिहो। अच्छा चला, हमरे भैया भाई करन के आगे ना कहि दिहे कि 5000 का चूना लगाई दिहो, नहीं का कहिहैं। चलो चली पहिले खाई, चला नाश्ता पानी हमार भौजाई बनाए होई कुछ, अपन खाई पूड़ी सुहारी खाई राखी बांधी के जल्दी। भैया, ए भैया, अरे भौजी, ओ महतरिया, अरे कौनो हइये ना, अम्मा हमार आज नहीं देखात, ऐसे दुआरे डंडा लिहे बैठी रहत है। चलो अच्छा, हमका उतारे दिया, साइकिल वैसी खड़ियाइ दिया किनारे, देखी भीतरे चली के। ऐसे किनारे खड़ियाइ दिया साइकिल, का ताकत हो? नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै, नैहर का सुखा चैन बहिनी। अरे मिठाइवा तो ले आवे नहीं बहन, भुलाई नहीं गए ला। बड़ा नीक लागै रक्षाबंधन कमाल बहिनी, बड़ा नीक लागै। चलो मोटकी त निखरि गए, हमहू साइकिल खड़िया के जाई ससुरारी में। त हरदई स्वागत सम्मान यस हमका मिलत कि पूछो ना, बस बिटिया बिटिया सबका देखात है, हमका त कहू पूछतारे नहीं ना। अब यह मोटकी चली गई भीतरे, अब हमका ख्याल ना करी कि पहुना साथे हैं, ना कहू ख्याल करी, ना हमार सास, ना हमार सारी, कहू ख्याल नहीं करत हमार। हाँ, सरहज वरहज रहत हरदई त भले पानी पत्ता लइके निखरत, देखी भला आवत हुए कहा लोटियम लइके पानी। सरहज तो आबे करी, चली हमहू जल्दी से। कहाँ के गवा अम्मा, भैया, भौजी? अरे भीतर में तहा बे बोलाइत है। बेटौना रे, आइ जा, बहिनीवा तोहरी आइ गे, राखी बंधवाइ लिए। हाँ अम्मा, बोलाओ जल्दी, भाई करा के राखी बांध दई त खाई। भौजइवा पूड़ी, सुहारी, बरा, फुलौरी, कचौड़ी सब बनाए होई। यही खातिर तो हम अपने ससुरिया मइहाँ खाए बनाए के नहीं आए, एकदम पेट खाली करके आए। हम कहन भौजइवा खुदे बनावत होई, चली राखी बांध के हुआँ खाई चले। आ फिर अम्मा 7 बजे मुहूर्त रहा त हम सोचन पहिले राखी बांध के तब्बे हरदई खाइत है, बिना राखी बांधे हम खाइत कहाँ। साले साहेब तो निखरि आए, सरहज कबे निखरिहैं। जीजा नमस्ते, दिद्दा नमस्ते। अरे भैया खुश रहा, बने रहा, नीके रहा। अरे भैया आओ, राखी बांध दई, मुहूर्त निकरा जात है। भौजइया का जानी कहाँ घुसी परी हैं। ला भैया हम तुम्हरे बांध दई, भौजइया जब निखरिहैं जब उनके बांध दिया भाई। हाँ नहीं तो का जानी कहाँ घुसी परी। बस यौतिन थोड़ा काम करती रही। हो इसे समझो ना राखी का तार भैया, इसे समझो ना राखी का तार भैया, मेरी राखी का, हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। ओ भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे अपनी मोटकी का ना भुलाना, भैया मोरे अब की खूब हमका सोने का हार दिलाना, भैया मोरे गरु गरु वाला तुम दिलाना, भैया मोरे महंगा महंगा वाला दिलाना, भैया मोरे राखी के बंधन को निभाना। हाँ? चला भैया, राखी बांध दी ना, अब हमार लाव नेग अचार। अरे काहे टेंशन लेतू दीदा, आज रात रुको, अब आराम से काल दियाबे तुम्हार नेग अचार, हाँ। अरे भैया, रुका टेम कहाँ है, हमरी तीन तीन ठई नंदे हैं, वहू आई हुई हैं, खाना दाना बनाए के धरि के थोड़ा आवा हम, अपन बनौती खाती हुई हैं सब। हम कहा रहा अपनी सास से कि संझा तक का लौटि आउबे, त हमका भैया लौटे का इतना टेम नहीं रुके हमका रात में। जौन नेग अचार दिए खोए लाए के धरे हुआ, दई दिया भैया हुआ। अब की तो गरु गरु दियाहा, पिछले साल वादा करे रहे हो। हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं, अबे तुम्हार भौजइवा तो आवे दियो, वह तो दई, धरे तो आखिर वह है। देख लिहा झिनकू के बापा, हमार भौजइवा अबे नेग अचार गरु गरु लइके आई भीतरे से निखार के। अब की तो चलबे अपनी नंदन का देखउबे चले, अपनी सास के देखउबे, सब जरी बुताई है। हाँ। अच्छा भैया, भौजइवा के जल्दी बुला, आ कह दिया राखी बंधवा, हमार नेग अचार दिए, आ हमका बढ़िया पूड़ी, कचौड़ी, बरा, सुहारी, जौ बनाए हुए फटाफट परसे खावा जाए, भूख लागी। यह देखा, अरे अतना बड़ा हम आगी पटा लइके आए भौजइया, बेग मा हम आगी पटा धरे है, लागत अब की भारी भरकम सामान है। अरे दिद्दा, अतनी अच्छी सामान है कि 1 लाख रुपया महीना अब की कमाई है वही सामान से। हाँ, इतनी बढ़िया सामान तुम्हरी खातिन। अब पिछले साल तुमका पड़िया दीना रहा, वही के पिछले साल तुमका बकरी दीना रहा, अबकी देखो बढ़िया गिफ्ट आवा तुम्हरी खातिन बैग मा। अरे ला भौजी, उतारे बैग, जल्दी दिया सामान अमान, आ जल्दी निखारो खाए के, तुम्हरी नंद का लागी भूख। हाँ, पूड़ी कचौड़ी सुहारी बरा जऊ बनाए हुआ। हाँ, हाँ, काहे नहीं, नेग जार तुम्हारा दई दई, तो फिर तुमसे बदलाई, तो तुमका पूड़ी सुहारी बरा कचौड़ी खवाई। अरे जल्दी दई दे, अब हमरे रहाई से नहीं हुआ था, अब बस दई दे जल्दी से, देखी तो भला कौन नेग चार लाई। लियो, यह तुम्हारा नेग चार है, मुर्गी का अंडा। हाँ? का री अम्मा, ई मुर्गी का अंडा, ई मतलब समझन नहीं ना, ई कौन नेग चार होत है? तोर भाई करा समझाए दे, समझाए दे रे बेटौना। अरे दिद्दा, समझे नहीं ना, कहेन तुमका कि इतनी कीमती सामान चीज दे रहेन कि 1 लाख रुपया महीना कमाई हो। अब देखो, मुर्गी हमरे घर मा है, और मुर्गी दिहिस अंडा, अंडा तुम लई जाओ, यही का सेव पालेव, तैयार करिए, यही मा से निकरी मुर्गी। जब मुर्गी के बच्चा निकरी तो वही का सेव पाले, तो वही मा से फिर एक अंडा दई, एक अंडा दई तो वही मा से फिर एक मुर्गी निकरी, मुर्गी निकरी फिर एक अंडा दई, यही तना, यही तना करत करत, होत करत, होत करत तुम्हारा मुर्गी पालन बन जाई, पूरा फार्म हाउस बनाए के वही मा यहाँ अपन मुर्गी और अंडा बेचा करियो, 1 लाख रुपया महीना कमायो। देखो, ऐसे बड़ा गिफ्ट कऊ दई तुम्हरे घर परिवार मा, तगड़ा गिफ्ट दीना है। हाँ? अब चला चली हमरे नैहरे, हमका लइके कहत त रहे कि बहनिवा आई जाई हमार दिद्दा, तो वही के बाद हम चलबे। अब इनका गिफ्टव दई दीन गवा, अब चलो हमरे नैहरे। नैहरे जातू है? अरे भौजाइयो, तुम्हार नंद तुम्हरे घरे आई है, खाना पानी के ना पूछिए अपने नंद नंदोई का, नैहरे जातू है। उ का है ना नंद रानी, अब आई हो तो अब तुम बनाओ खाओ, का तुम्हरे हाथ मा छल्ला परे है? तुम बनाओ खाओ, हमहू चली अपने नैहरे। हाँ? अब मिला मोटकऊ जैसे का तैसा जवाब। हमरी बहिनीवन कहिया यही तना कहे रहा है कि का उनके हाथे में छल्ला पारे हैं, बनइहैं, खइहैं। तब वही तना तुमहू अपने नैहरे आई तो तुमहू बनाओ खाओ। अब तुम्हरी भौजइया जाए रही अपने नैहरे। कहत नहीं न, जैसे को तैसा। त बहिनीवा चली फिर तोरे भौजइवा का इहाँ रक्षाबंधन करवा लाई। किचन मा इहाँ सब सामान है, जौन कमी जस्ती परे जीजा से मंगवाइ लिया, यही ठे दरे पर दुकान है, बनावत जाओ, खात जाओ, तब रक्षाबंधन तोरी होइन गए, आ तोरा गिपटो मिली गवा है। खाओ, चाहे अपने ससुरे में बनाओ खाओ जाए, चाहे हियाँ बनाओ खाओ। जौनी तना अपनी नंदन का छोड़ के आई है, बिना खाना दाना बना के धरे चल दी है, वही तना अब हमहू तो करबै। अपने बारे में नहीं सोच सकी रहा कि हमरी भौजाई यही तना कर सकत है। आखिर तुमहू तो एक भौजाई आई हुआ की, तो तुम तो नहीं अपन जिम्मेदारी समझे, तो हम काहे का समझी? जैसे का तैसा मिलब करारा जवाब तुमका जरूरी रहा। तुम्हरी नंदे हमका फोन करके सब बताए दिहिन है, तो यही खातिर हमहू पंचे सुबेरन पराठा और चाय बनाए खाई लीना। अब जो मर्जी हुआ जो बना खाओ। बहुत बढ़िया सरहाज, बहुत बढ़िया साले साहेब, बहुत बढ़िया जवाब दिया, इनका यही तरह चाहिए। तो बहिनी भैया बाबू लोग, हम तो करे नहीं बीते अपनी नंदन के साथे। अब बहिनी होरी आप लोग ये बीत ना करे अब की रक्षाबंधन में बढ़िया बनाए के धारी के, हाँ, पूरा खाना पर पकवान, तब जाए अपने अपने नैहरे। नहीं यही तना तुम्हरी भौजाई तुम्हरे साथे करी है। या तो एक सबक सिखावे के लिए, एक सीख दिए के लिए स्टोरी बनाई गई। बाकी रक्षाबंधन का तने दिन पहिले से आप सबका बहुत सारी ढेर शुभकामनाएं। काल के वीडियो में जौन भैया बहिनी कमेंट करी ना, अपन अपन नाम सुन लिया जाओ। तो सबसे पहला कमेंट करिन है मोहद कलाम भैया, फर्स्ट कमेंट लिखिन है, हार्ट वाली इमोजी दिना। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रहे संदीप सिंह भैया, हार्ट वाली इमोजी दिना, सुपर वीडियो जीजी लिखिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। अगला कमेंट है हनुमंत पूजा की आईडी से बहिनी, तो लिखिन है, हार्ट वाली इमोजी दिना है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट हमें इसका शर्मा बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट करे रही दीपा मिश्रा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है नेहा लखनऊ से, आप लोग इतना अच्छा गाना कहाँ से सीखती हैं? अरे बहिनी, आप लोगन के दुआ आशीर्वाद से हम लोगन का गाना आवत ही। बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, लखनऊ की हैं। अगला कमेंट करे रही हमरी विशाल वर्मा, मनीषा वर्मा, अयोध्या से हैं, पूरी फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कोमल गुप्ता बहिनी का, लिखिन है दीदी आप अगले वीडियो में कमेंट क्यों नहीं पढ़ी? अरे बहिनी, कबो कबो समस्या ऐसी आई जात, अर्जेंट काम आई जात, तो फिर जौन है कि रोकक परत वीडियो। बहिनी आज पढ़ दीना है, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है शिल्पा मिश्रा बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो दी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत सारे हार्ट इमोजी दिन है। तो कल वाली वीडियो में भैया बहिनी इतने हन कमेंट करिन है, आप सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। और रक्षाबंधन की एक महीना पहले से आप सब लोगन का बहुत सारी ढेर सारी शुभकामनाएं। यह वीडियो में आप सब लोग प्यार दुलार दिखावत जाओ, वीडियो का लाइक कर दियो और वीडियो कैसी लगी अपनी अपनी राय कमेंट बॉक्स में सब लोग जरूर लिखेहो। और रक्षाबंधन की बहुत ढेर सारी पूरी यूट्यूब फैमिली का बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं पहले से। जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, प्लीज दिव्या आरबीएल चैनल नाम हमें चैनल का, तो जरूर सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिन करो बहनी होरी। वीडियो बनाने में थोड़ा मेहनत तो लगता है, फ्री में लाइक होत है, कोनो पैसा नहीं लागत, तो लाइक कर दिन करो और प्यारा से एक कमेंट कर दिन करो। कमेंट में हमार जान बसत बहनी होरी, कमेंट कर दिन करो, थोड़ा खुशी होइ जात है। तो आप लोग बहनी भैया होरे सब लोग कमेंट जरूर कर दिन करो और जौन है प्यारा प्यारा सा अपनी अपनी राय बताया करो, ताकि वीडियो बनाने में थोड़ा मन लागत है कि कहीं का कैसी वीडियो लागी रही। तो भैया बहनी होरे तब तक के लिए दिए आप लोग इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा।